ए। हाँ। एक काम करा, चला देखी, जिंदा बा कि मर गवा, जल्दी चला। ठीक बा, आवा, आवा। भैया, पानी वानी पी ले, एकरे बाद बातचीत आगे होई। देखा, हम पानी वानी ना पियब, ठीक है? हमका कुछ लड़की से अकेले में बात करे के है। का सारे अकेले बतलावे हैं? अकेले में जाके चुम्मा लेबा सारे, जौन बात करे कोई यहीं करा हमरे से सामने। अरे बाबू, कुछ पर्सनल बात है, हमका अकेले में करे के है, समझा करा। ए, चाहो जौन पर्सनल बात हो, यहीं सामने कर। चला ठीक है, हम ई जाने चाहत ही, लड़की के कतौ सेटिंग वेटिंग त नाई है, एकर कौनो बॉयफ्रेंड त नाई है? अरे भैया, का फालतू बात करत ह, पगला गयो बाटा? हमार बिटिया एहमे ओहमे के नाई आए, बिटिया हमार दिन भर घरे में रहत, कहूँ घुमहू तक नाई जात है। और जौन फोनवा लेब ना, एकरे मौसी के फोन है, ई हमार फोन है, मतलब बतियावत है, मौसी के फोन आए बाटे। एक बार फिर से पूछत है, ध्यान से अच्छे से सोच ले, समझ ले, तब बतावा। लड़की के कतौ सेटिंग त नाई ना, ओकर कौनो बॉयफ्रेंड त नाई है ना? नहीं भैया, ई कुल गलत बात है। स्कूल उस्कूल में कौनो चक्कर त ना चलत रहा? अरे भैया, स्कूल छोड़े 2 साल होइ गयो। तो तोहे कैसे पता? लड़की से पूछ, लड़की से पूछ। हे, ई बतावा, हे, हेलो। हाँ। तोहार कौनो बॉयफ्रेंड त नाई है ना? हम बहुत सती सावित्री लड़की यही, हमरे कौनो बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड नाई बाटेन। हम स्कूल से घरे, घरे से स्कूल, इतना ही करत रहे और घरे से कुल काम धाम करी थे, बनाउब, खियाउब, माजब, धोउब, कपड़ा लत्ता, भैंस गोरू, यह कुल करी थे और बहरे कहूँ नाई जाई। जब तोहार सेटिंग नाई है तो जब से हमसे आए तब से देखत ही फोने में लगी है, हूँ हाँ, हूँ हाँ करत हू, कैसे बतियात हू? अरे तो हमरे मौसी के फोन है, हम उनसे पूछत रहे कैसे आऊ नाही, तो हमार मौसी कहिन कि जौन है आज हमरे घर में कुछ प्रोग्राम रहा, नहीं बरे ना आई पाए। जब तोरे मौसी के अगर फोन आए तो तेज बोला ना, सब सामने सब सुने, लेकिन हूँ। अरे हाँ। हमरे दीदी का आदत पड़ी बाटे, बहुत धीरे बोलत हिन, केहू से लड़तिन वड़तिन ना है। देखा, तोका देख, हम साफ साफ बात बतावत हई, आजकल बहुत सारा सिस्टम चला बा, लड़किन बतौतिन ना है शादी के पहले के उनके बॉयफ्रेंड बा, ठीक है? जब देख देखैया कुल शादी बियाह हो जाए। ए, एक काम कर, हमार सीना फारा। के सीना फारी? अरे देखा, हमरे अंदर कौनो बॉयफ्रेंड बैठा बा। हमार बात पहले सुना, हम का कहत हई। चक्कू। पहले बतिया सुनबू? हाँ। पहले हमार बात हम क्लियर अच्छे से सुन ला। आजकल सिस्टम ही है ना, लड़किन से कितना पूछा जाए जब देखैया होए लागे कि तोहार बॉयफ्रेंड बा, तोहार सेटिंग है, कौनो चक्कर है, कहीं हमरे सेटिंग नाई ने, हमरे चक्कर कतौ नाई बा, मतलब एकदम सती सावित्री बन जाई। लेकिन लास्ट में का होए, केहू जौन है अपने मनसेधू काट के ड्रमे में भर देंगे, केहू जौन है पहाड़े पर ढकेल देंगे, केहू फ्रिज में डाल देंगे, केहू काऊ कर देंगे। यह चीज हम ना चाहत है, ऐसे हम बहुत डराइत है। लेकिन हम ओमे एक लड़की नाई यही। हाँ। हमार एक बार बियाह हो जाए ना, हाँ। अपने पति के परमेश्वर मानब, परमेश्वर। ओकरे ऊपर कौनो दुख मुसीबत, कौनो भी चीज आए ना, ओकरे पहले हमरे ऊपर आए, तब हमरे पति के ऊपर आए। हम पहले सामना करब, ओकरे बाद हमरे पति के ऊपर कुछ होए, जाने? बिटिया, तोहार बात तो सही आए, लेकिन आज के जुग जमाना बहुत खराब बाटे, लड़की के ऊपर भरोसा करे लायक नाई बा। अरे बुढ़ऊ, बात तो तू तो सही कहत है, लेकिन अपने लड़कियों से पूछ ले, तोहरे लड़कियों को नाई कहूँ चक्कर चलत है। आजकल ना लड़की ज्यादा लड़के गुनाह करत है। अरे बूढ़ा, हम अपने बेटवा में बहुत अच्छी तरीके से जानते हैं। हमार बेटवा लड़की पटावे की बात दूर है, लड़की को लखत तक ना है। अरे तो हमार बिटिया वैसे बा, घरे में से बहरे ना निकलता है। अगर तोका ज्यादा दिक्कत होए ना, चली जाओ हमरे स्कूल में, फिर हमरे गांव में बच्चा बच्चा, एक एक आदमी से, हमरे रिश्तेदारी में सबसे पूछ लियो, हमार कौनो लड़की से कत्तो चक्कर ना आए और हमार फोन ला चेक कर, ठीक बा? अरे ऐसे लड़के तो हम चाहत ही है। हाँ बिल्कुल, हमार कत्तो सेटिंग ना, लड़की को हम लखित तक ना आए। हाँ तो तू हमारे बिटिया से पूछ ले। अरे भैया, आजकल जौन जौन कांड होत बा ना, ओका कुल सुन के हमरे बहुत डर लागत है। अपन हम जान नहीं मरवावे चाहत है। आज तक जितना कांड सुने ना, कुल में जौन है लड़की अपने बॉयफ्रेंड के साथे मिल के अपने पति के मरवा देथिन। कत्तो ड्रमे में काट के भरवा देंगे, कत्तो जौन है पहाड़े पर ढकलवा देंगे, पूछा जिन। हमार बात सुन ला। हाँ। तू भले अपन मोबाइल चेक कराई देबा, हाँ। लेकिन जब तक हमार तोहार बियाह न हो जाए ना, हाँ। तब तक मोबाइल न चेक कराउब, काहे कि ओमे बहुत प्राइवेसी रहते। और इतने ना, हाँ। बियाह हुआ सेट हो गया, एक काम करे, चला हनीमून पे हमरे साथ। अरे रुक जा, भैया के साथ कौन है हनीमून पे जाए के लिए? हाँ, के साथ कौन है वो? भैया, तू मोबाइल की टेंशन जिन ले, मोबाइल हमार है। अबे न शादी भे न बियाह बाबू, कौनो रसम नाई भे। अबहिने बिना शादी के चला हनीमून पे, ई कौन नियम है? अरे ससुर के नाती, इतना बढ़िया मौका पाया, चाप के चला जाता ना। हमार से एक जमाना अलग रहा, हमें से एक मौका मिलता ही नहीं रे, नहीं हम सारे खुदे कूद के चला जाए। अब देखा बाबू, हमरे डर लागे, जानते हैं, एक काम करे, तुम चला जा हनीमून पे। अरे सारे, बियाह तू करबा, लड़की तोरे साथे रे, हनीमून हम जाबे? अरे जौन बड़ा बड़ा कांडो पेपरों में निकल अब कुल। अरे उ सब छोड़ा, दुनियादारी की बात है। देखा, हमरे बहुत डर लागत बा, रोज के कांड जौन है, जितना पेपर निकलत रोज ना, डेली ओमन लिखे, "एह लड़की फला जगह मरवा देस, फला जगह अपने पति के मरवा देस", डेली डेली जाला अपने पति के मरवावत है। परेशान जिन जिन हो, तोका मरवाउब, कटवाउब, कुछ ना समझे, तोका ना अपने पलकों के अंदर रखब, जाने? और हमरे साथे हनीमून पे चलबा ना, कम से कम 2, 4, 10 दिन रहबा, घूमबा, टहरबा, जनबा हम कैसे है, हमहू जानब तू कैसे बाटे, तू हमरे बारे में जानबा, हम तोरे बारे में जानब, एक दूसरे के पोल पट्टी लेब, ओकरे बाद अगर दुनो जने सही निकल गए, बियाह करब, ना बियाह जिन करे। बाबू, बाबू, का करी बतावा? जा सारे, और का, जांच पड़ताल लिए, ओकरे बाद बियाह होए। चला, ठीक, चला। ठीक बा, हम सामान वामान लइके आवत ही। लेकिन बिटिया, हमरे बेटवा ख्याल रखे रहू, जानत बाटू। आजकल जितना मामला सुनत बाटी ना, हमार दिल कलेजा पथरी कुल थर्रा जात बाटे। बेटवा के बियाह करे के मन ही नहीं करता ही। अरे ससुर जी, आप एकदम बेफिकर रहें, आपके लड़के का हम इतना बढ़िया ध्यान रखब ना कि उतना बढ़िया आपन न रख पाओ। ठीक, ठीक। हाँ, हम सामान लइके आवत ही। लइके आवा जल्दी से। हाँ। इतना तू सभे डेरात हट गया, अगर ऐसे डेरावा तहार बेटवा रणुए रह जाए। अरे भाई, डेराए वाला माहौल ही आई गया है, पूरा लड़के समाज वाले डेरात हैं इतना बड़ा बड़ा कांड सुन के। अरे तो हम कहते ही एक गलत हो सकत, सब थोड़ी न गलत हो सकत। तू बतावा, तू मोबाइल ना देखतू, पेपर ना पढ़तू? हाँ, देखी तो पढ़ी थे। अबे ड्रम वाला कांड ना सुने रहू? सुने रहे। और पहाड़े वाला कांड ना सुनू? उहो सुने रहे। तो फिर रोज कौन कौन कांड होत बा, पता लग हमरे साथे कौनो नया कांड होई तब बाबू। और का? अरे अच्छी बात है, मान ले पूछ लिए, जवन तोहरे मन में रहा कह दिए, वो ठीक है, लेकिन हमार लड़की ऐसे नहीं है। चला ठीक है। चला हनीमून के तैयारी करा। मोबाइल दे दीदी के। ले बिट्टी, जैसन होए फोन ऑन करे जाए ना। ठीक बा माई, परेशान जिन हो जानू। हाँ, हाँ। और हम सब ना हनीमून मनाई जल्दी चली आओ। हाँ, हाँ, जल्दी आओ बिटिया। हाँ, ठीक बाटे। हाँ, अपन ध्यान रखू। हाँ, तोरे दमाजी के बहुत बढ़िया से ख्याल रखब। हाँ, जा, जा। चला। बेटवा, हाँ। कौनो शंका हो तुरंत डायल करा हमरे लगे तो। ठीक बाबू, ठीक बा। ससुर जी प्रणाम। जा, जा, जा। अम्मा प्रणाम। खुश रहा, जा। अच्छा, चला। चला। जा, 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 जा। अब हनीमून से आए बाद बियाह के बात आगे बढ़े, हाँ? हाँ, हाँ, ठीक। ठीक, हम चलते हैं। ठीक है, नमस्ते। स्वामी जी। हाँ। देखा ता हियाँ कितना मस्त मौसम बा, कितना सुहावन मौसम है, पुरवैया कितना सुंदर सुंदर बहत बा, ठंडा ठंडा। अरे रानी, का कहता, हम तो मना करते, लेकिन अगर मना के होइत ना, इतना बाद में बहुत पछताइत। हमका कुल चीज हियाँ बहुत बढ़िया लाग। देखा, ऊंची ऊंची पहाड़ी दिखात बा, ओकरे बाद झरना बहत है, कुल चारों ओर फूल फुलान बा, सब चीज हियाँ बढ़िया लाग हमका। बढ़िया लगबे करे, हियाँ हम आई रही। मतलब कि हमरे मौसी हियाँ एक बार आई रही ना, अच्छा। उनके साथ हम आए, देख के चली गई रही। अच्छा, मतलब आए रहू, तू देख चली गए हो? हाँ। मतलब ये आइडिया तोरे मौसी दे रहे हैं कि बियाह के पहले हनीमून पे चली जाओ। हाँ, हाँ, हमरे मौसी वैसे ना, बिना बियाह के अपने मनसेधू के साथे अरे हनीमून मनावे रहे। हे स्वामी, हाँ। चलते झरनों में नहाए लेवा जाए। अरे रानी, रुक जावे, जानता हूँ, बढ़िया से चारों ओर घूम लेवा जाए, कुल देख लेवा जाए, तब लास्ट में झरना में नहावा जाए, स्विमिंग पूल में नहावा जाए, वाटर पार्क में नहावा जाए। अच्छा, ये बतावा, हाँ। अब हम तोका कैसन लागे, हमार सोच विचार कैसन बा, हमार सब कुछ कैसन तोही लागता? अरे रानी, हम तो फालतू में डरात रह जानता हूँ, तू बहुत बढ़िया, बहुत सुंदर और बहुत अच्छी हो, तोहार विचारो अच्छा बा। हमार विचार तो इतना अच्छा है, तोहे का बताई। जानता है स्वामी, हाँ। तोहरे ऊपर कौनो मुसीबत आए ना, हाँ। ओसे पहिले हम भिड़ जाब ओसे, लेकिन तोहरे ऊपर कौनो आँच ना आवे दे। अरे रानी जान, हमार शंका, पूरा हिचकिचाहट, सब कुछ दूर होइ गया। हाँ, तू बाप बेटो झूठा ही डरात रहा कि ऐसे हो जाए, ऐसे हो जाए, लेकिन हम ना तोहका अपन देवता बना के रखब, देवता। चला थोड़ा आगे घूम लेवा जाए, ओकरे बाद अब्बे फिर साथे दुनो जने झरना में चपक के नहावा जाए। ऐसे फोटो खिंचा जाए, देखा ऐसे। हाँ, खूब जानता हूँ, मजे के फोटो ले लूँ, ओकरे बाद चल गाँव सब दिखावा जाए। हाँ, हे स्वामी, हाँ। हमका स्विमिंग पूल में नहवाई दे। अरे अब्बे पहले चला घूम ले, फिर ओकरे बाद तोका लिया चलब जहाँ कहबू तहाँ। ठीक बा, ठीक बा, चला, है? खूब एंजॉय करा जाए। हाँ, चला आवा। अब उधर चली। आवा। चला। आवा रानी। साथ छोड़ू ना तेरा, चाहे दुनिया हो खपा, ये है मेरा फैसला। ओ रब्बा, साथ छोड़ू ना तेरा। स्वामी, एक फोटो। रानी, एक काम करा, जानता हूँ, हाथ नीचे करा, तोर कखरी के नहाता है। कखरी के नहाता है? हाँ, चला आगे घूम जा, चला। सेंट मार के भुलाइ गे रहे। आवा जानू। चला। स्वामी हो। हाँ। ई जौन पत्थर देखा था ना, हाँ। बहुत फेमस पत्थर है। अच्छा। अगर केहू के शादी होए वाला रहे नया नया ना, हाँ। तो अपने पति पत्नी का एक नाम अगर लिख दे ना, तो नाम अमर हो जाते हमेशा के लिए। हम तो अपन नाम लिखत हई, सोनम। स्वामी, आपन नाम बतावा। टिल्लू। टिल्लू। हाँ। अरे बाप रे बाप। हे स्वामी, हाँ। हमरे ना बहुत तेज टॉयलेट आई है। हाँ। तू ही खड़ा रहा, हम टॉयलेट के बस 1 मिनट में आइगे। हाँ, हाँ, जावा, जा। ठीक बा, जाता है। जा, जल्दी से आवा। हेलो जानू, लोकेशन तोहरे मोबाइल पे सेंड कई देहे बाटी, जल्दी से आवा तू। और सुना, जौन लोकेशन सेंड करे ही ना, सीधा वही लोकेशन पे आया, हर हर कहूँ जाया जिन, बहक्या जिन। हाँ, ठीक बा, जल्दी से आवा। ए, हाँ। एक काम करा, चला देखी, जिंदा बा कि मर गवा, जल्दी चला। ठीक बा, आवा, आवा। हे रानी, हे, इहे का तू मुड़ो पटक दे, रच्चो बच्चा खुचो होई, मर जाए जौने पूरा। अरे नदी गाड़ू, ये पूरी तरह मर चुका बाटे, काऊ चाहत आवे का पुछनी बनाई देबा का, फेंक पत्थर उधर फेंका। ठीक बा। नदी गाड़ू नाही तो जानत हा जानू। हाँ, बोला। हमरे घरे आए के हमसे पूछत है, तोहार कोनो सेटिंग उटिंग बा कि नाही? हमसे सेटिंग पूछत रहेन। अब ई ना जानत है आज के जमाने में केकरे पास सेटिंग नहीं, केकरे पास गर्लफ्रेंड नहीं, केकरे पास बॉयफ्रेंड नहीं बाटेन। मर चुका भैया, देखत है या, पूरी तरह मर चुका बाटे। हाँ, मर गया है। रचको के अंदर जान नहीं ना, जानत है जानू? हाँ। अब हम दुन्नो जने ना बियाह एक दूसरे से कइके दुन्नो जने हनीमून मनावे चला जाए। कहाँ चल जाए? हाँ? कहाँ? शिमला, गोवा चला जाए। चला, ठीक बा। और जानत है? हाँ। भले तू हमरे घरे के नौकर है ना, लेकिन हम तोका नौकर ना है, राजा मानी थी, राजा। तोहका ना हम सलको बैठाए के रखी थी, सलको पे। ओ तो रानी हम पहले से जानत रहे। एक काम करा। हाँ। अब जल्दी से हियाँ निकला, एक दो तीन हो, अगर केहू देख ले तो जान ला बवाल हो जाए, जेल जाए पड़े, जेल। चला, एक काम करे, जल्दी से चला। माई हो, दीदी बिना बियाह हनीमून पे गई है ना, मऊ बिना बियाह हनीमून पे जाबे। का जरूरी है, जौन दीदी करे उहे तोहू करबो? अच्छा ठीक बा, हम कुछ हल्ला करबे। दीदी एक लड़की के साथे गई, हम दो लड़की के साथे जाब। मारब एक रहपटा ना, दिमाग तोहार सही होइ जाए। पढ़ाई लिखाई पे ना ध्यान बा, जवन दीदी करत है उहे ज्यादा तोहरे ध्यान में चढ़ा बाटे। हाँ तो का उल्टा पुल्टा अपने तो बोलती है, हाँ? का हम बोलत ही रे? का हम बोलत ही रे? कैसे कैसे इनका का बिट्टी आई हो? हाँ माई, आई गे। और बतावा कैसे का भा? काऊ कैसे का भा, तोका कुल बताई, जैसे तुम्हार भौजाई हो, कैसे का भा, केकरे साथे कैसन काऊ काऊ करे है। अरे उ बात नाई है, मने हम ई कहत है रिश्ता सेट होई के, दामाद जी खुश हैं तोहसे? तोहरे दामाद जी ना हमसे इतना ज्यादा इम्प्रेस है, इतना ज्यादा इम्प्रेस है, तोका बताई ना सकित। हियाँ डेरात रहेन ना, हुआँ जाते मान कहे, रानी हम बहुत पछतात है जौन घर से डेरात रहे, तू तो बहुत अच्छी हऊ, तोका ना सात जनम तक अपने साथे रखब, कबो तोका अपने से दूर ना होई देब। एकदम खुश रहेन। उनका हनीमून पे ना चारों खेते गोल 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 घुमाई दिए ना, एकदम खुश है, खुश। चला, बड़ी अच्छी बात बा कि तोहार रिश्ता सेट होई गवा। और हमार बात कान खोल के सुन ला, जौन 72 लड़कियन से बतियावत रहू ना, अभी कुल बंद कई दा। कैसे जानता हूँ, झूठ बोल बोल के तोहार रिश्ता सेट करवाई गया है। अरे अम्मा, अगर हमार रिश्ता केहू और से ना फिक्स होत ना, जौने जौने लड़कियन से बतियात है, कुल के साथे भाग जाए तो मजा मार के फिर घरे आई। इतना दिन से बतियात हूँ, कौनो जवन आ एक चवन्नी तोहरे पीछे खर्चा करेन है? खर्चा नाई करेन, अबे तो उन्हन हमें पोल्हावत हैं। अरे तोहर मत मारी बा, उन्हन खाली तोहका बहकावत हैं, तोहका इस्तेमाल करत हैं, बाकी बियाह सियाह ना करिहैं। लेकिन अम्मा, ई सब छोड़ा, जानता हूँ तोहार दामाद जी इतना नीक है, इतना नीक है कि हम उनका जितना जितना बात बताए जात रहे ना, कुल बात पे भरोसा कइले हैं तोहार दामाद जी, लेकिन अब ना आए रहेन। हाँ? मतलब तोहार दामाद जी ना चला गए अपने घरे, हम अपने घरे चली आए। हाँ, और का हियाँ आउतेन? अब जौन है शादी उदी फिक्स होइ गवा बाटे, जब बियाह होए अपने घरे जाओ तो अच्छे से रहू। अब का शादी फिक्स हो तो दुनिया चला गए। हाँ, सही कहत हूँ। का कहत हूँ? हम कहे कि खूब धूमधाम से जो हमार बियाह होए और जयमाल जरूर करू और गुलाब वाला जयमाल करू, दुन्नो जने एक दूसरे के साथे खड़ी रही, जब गुलाब खुले दुन्नो जने अलग हुई जाई। चला ठीक है। हाँ, ठीक बा माई, हमार गोड़ ना बहुत ज्यादा पिरात है, थक गई बाटी। एक काम कर, हरदी तेल गरम हो, हमार गोड़ मीज। हाँ, चल ठीक बा, आवत ही। हाँ, हाँ, आओ जल्दी। चल। हे, तई का लखत है? केस हम का लखत है? जाके भैंसी कोर पानी डाल दे। भैंस हमें लगे बैठी बाटे, का हो जाए भैंसी के लगे? अरे, तोहार छोटा उखाड़ के ना लागब लतिया ओए बहा। हाँ, ठीक बा, जा। बाबा केहू घरे में, बाहरे निकरत जा। ए भगवान, हम लुट गए, बर्बाद होइ गए। अरे समधी, का बा, काहे रोवत हा? अरे बूढ़ा, तोहे का बताई, हमरे घरे के चिराग उजड़ गया, हमरे घरे में दिया बाती दे वाला केहू नाई बा। अरे का बा, बतइबा? हमार बेटवा। अरे का बा तोहरे बेटवा के संगे? हमार बेटवा तोहरे बिटिया के साथे गरा हनीमून मनावे। वही कोहरीपुर के पहाड़ी के नीचे हमरे बेटवा के लाश मिली, लाश। अरे, ई कैसे कब होई गवा? और सुना, केस कैसे का भवा? हमार बेटवा तोहरे बिटिया के साथे गरा हनीमून मनावे, वही पहाड़ी के नीचे लाश मिली है और लाश के लगे ई बैग मिली, बैग। और जहाँ तक हमें शंका जात बाटे, तोहार बिटिया हमरे बेटवा के मरवाए देस। ए बाबा। अरे, हमार बिटिया ना घरे लौट के आई बाटे। तोहार बिटिया घरे लौट नहीं आई बाटे? नहीं, हमार बिटिया घरे ना लौट के आई बा। उ कतौ भाग गई होए हमरे बेटवा के मरवाए के। ए भगवान, कुल हमरा ही गलती है, हमारे बेटवा जात ना रहा, लेकिन हम ओका जबरदस्ती पठाए। अब एहमे हम का कह सकित है? अरे। कौनो चोर उचक्का मार देहे होइहैं। ना, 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 हमें शंका जात जा, तोहार बिटिया मरवाए बाटा। अरे, तो हमार बिटिया घरे नाहीं आई ना, अगर घरे आई होते तो पूछ ले होती ने। तोहार बिटिया घरे नाहीं आई बा? नहीं। लहास गई बाटे पोस्टमार्टम पे, अब पता चले के मारे बाटे। जे मारे होई हमरे बेटवा के ना, ओकर हम बोटी बोटी बलवाए देबई। चला ठीक बा, जैसन हो वैसन फोन के बताई दी है। ए भगवान, इतना सरवा हम कुल कांड सुनत बाटे, लेकिन तब आपन दिल पे पत्थर रख के अपने बेटवा के बियाह करवावत रहे। वो बिना बियाह को का सारे हनीमून भेज दे जबरदस्ती। अरे जिन रोवा, अब जवन होए के रहा तवन होई गवा। का होई गया? हमरे घर एक चिराग उजड़ गया। टेंशन जिन ला, टेंशन जिन ला, हिम्मत रखा। ठीक बाटे। अच्छा, बैठे, पानी उनी ले आई। ना, ये पानी दाना कुछ नहीं पिए, हम जात बानी थाना पे। चलो ठीक हो जा, जैसन हो लेकिन बताया। ठीक है। हाँ। इनका तो बहकाई के भेज दे है, लेकिन लागत है ना ये रणवा करे होए। एक डाइनी एक ना इतना समझाए बुझाए रहे ना, लेकिन करे से अपने मन के। हमरे बड़े डर लागत है। पोस्टमार्टम में देखा काव निकरत है।